तो नेवता में का का खात है नैन दाऊ? हाँ। ई जान पनीर और खस्ता। हाँ। अगर कतो तंदूरी रोटी बनी है तो ओका। हाँ। बस एकरे अतिरिक्त कुछ न कहीं। और हियाँ आइए तो कहिए सूखी साग, दाल चावल। ये खाए, हम और कुछ खाए नहीं। हम आज 5-6 दिन से खात हैं, ये 6 दिन गिना दें, 6 दिन पनीर कहाँ कहाँ पाए? कहो, झूठ बोलत है। सही बोलता है यार। बतावा, छह ठी गिनावा। बतावा, कहाँ कहाँ खाया है? तो दुइ दाएँ उहूँ लेहे रहे हैं। हाँ। अठेहा। सुना। हाँ। अठेहा में खाया, हाँ। पोस्टमैन के यहाँ खाया, हाँ। कल कटका में खाया, हाँ। दांदूपुर में खाया, हाँ। हैं? हाँ। आज जुगेश मिसिर के हियाँ है। हाँ। पाँच सात जगह डेली तो पनीर चलते है। तो घरे चलत है कबो कि? हाँ, घरे चलत है। ना, ना, हाँ। ना, घरे चलत है। ना, का हो? पैसा लागे। हाँ। इनसे ज्यादा खतरनाक ए मामले में इनके मलकिन ही है। हाँ, नाही, अब जैसे कहत हैं कि 6 दिन लगातार खाए। हाँ, लड़के कै दिन खाए इनके? अब लड़के कै खाए अब दिन अपना खाए। पेल के खाए लेन। हाँ। अब लड़कन के पूछा कै दिन खवाया? लड़कन कै दिन खवाया भाई? अरे, दुइ दिन। साल भरे में कि अबहिन 6 दिन में? अबहिन प्रेजेंट एक महीने के अंदर दो दिन। हाँ। हाँ। हुआँ से लाए होंगे बांध बूंध के ना। नहीं। यो कला है। ये काम नहीं है। हाँ। गंदा काम है। अच्छा। और का? अब ये मान के चला भैया, हाँ, कि लड़के इनके आलू गोभी के अलावा कौनो सब्जी नहीं खाता। हाँ। हाँ। हम बाजार नहीं देखत है, जौन होती है, हमरे आँखी के समनवा से जाता है, आवता है। झोरा सार इतना बड़ा रहे, सब्जी ओमे इतनी रहे। पता नहीं कैसे ए ना लौटन सब्जी है। इनका दे दे पैसा तो आधे दारू पी ले। दारू बाजा। चेक कर ले इनके जेबे में अगर 500 के नोट निकल के जान ले, हाँ, कि अपने जीवन में काका जी सबसे बड़ी उपलब्धि। यह जान ले। हाँ। अपने जेबिया के एको पैसवा खर्चो नहीं करते। नहीं, जैसे तोरे साथे जइहैं ना। तोरे लगे पाओ तो अगर बोतलो रहे तो बोतलो खत्म हो तोरे साथे जैसे जइहैं, जैसे हमरे साथे बेहड़ा गए। हाँ। हाँ। बेहड़ा गए, तीन फाटक जैसे डाकेन, कहन गाड़ी रिजर्व में लग गए। हाँ। एमा सबेरे तेल डरवाओ। विश्वास मान ले, जब तक इनके गाड़ी में हम 50 के नोट के तेल डरवा नहीं दीन, तब तक इनका सिर्फ एक चिंता रही तेले का। हाँ। काल आलू खा नेवता कराया। अच्छा, तू दाएं ना बहुत कहे। हाँ। हम तू दाएं कहे, "भैया तेल भराए ली कि राय दी?" हम कहे, "नहीं भराए, अबे तो भराए पैसा ना।" देख पड़ा होए तो नहीं तो वो तो जात कहे 100 रुपया दे हाँ, बिना देहे न बचबे। हाँ, ओकरे बाद मांग लेंगे। और फिर ओकरे बाद वहाँ जब सांगीपुर पहुँचे ना, हाँ। कहता है, "भैया कुछ खा लीन जाए।" हाँ। हम कहे, "का खाबे यार?" कहे, "नहीं, कुछ खा लीन जाए।" हम कहे, "नहीं, चला यार।" उ जानता है बिल हमरे फाटे। कहे, "पनवा ले ले, पनवा आधा आधा खा लीन।" हम कहे, "पनवा नहीं, चलते नहीं।" का तो वो जानता है बिल हमरे फाटे। का मतलब है? न हम पान खाई, न पी, चली देश के ढिंगरा खवाई। हाँ। कहो, ये देश के ढिंगरा है। विहंगम नगाड़ा प्लस में है। कहो, अपने सफाई में कुछ कहे चाहत है? का कही? सब सही है। सब सही है। खाए पिए में राजा रही थे। हाँ, आने के पैसा के। आने के पैसा का, आने के घरे। और का? आने घरे, आने अपन नोट तो जेबी में धरे रही थे। हाँ। हाँ, अगर कतौ फंस जावा अकेले तो खाई ले। अच्छा। तू मंगतो रह जावे 5 रुपया के सामान के, "भैया, हमका एक गुटखा खिया दे यार," तू अपने हाथे के, हाँ। एक कहीं, "भैया, हमरे पैसवे नहीं ना।" कहो। एक कभो अंजाद ले हा तू। पैसे नहीं बा। हाँ। ई आदत पैसा बा, लेकिन है ना। आदत इनके जानता कब से आया है? हाँ। जब से मेहरारू इनके ऊपर कौनो भूत प्रेत या पिशाच कही कि इनका कब्जा में ले है। नहीं, पहले बहुत अच्छा आदमी रहे। हाँ। हाँ। पहले का कहा थी, आपन पैसा खर्च करते हैं, ना आपन खात रहे, ना आपन पियत रहे, लेकिन मेहरारू इनका बता दे है, थूक चाट के मुसरी दिया है। हाँ, कुछ तो करे बा जरूर। कुछ न कुछ तो इनके मेहरारू के बा। कौनो ओझा सोखा के लगे सका है गौरे? हो सकत। कहो। लगे थे या ओका कौन, उन्हन बिचवा काज निकौन आए, हमार प्रसाद उरसाद, पूजा पाठ करत रहे। प्रसाद पूजा नहीं। हाँ। ये दो तीन एकादशी गए नहाए। हाँ। लौट के आए, दो तीन दर्जन केला, पाँच दर्जन, 10 दर्जन, जौन इनका लेके रहा। हाँ, लेहन। लेहन, पब्लिक कह के केला खवाए। हाँ। अब नहीं खाते। तो आपकी एकादशी के एक दूसरे के हियाँ खाए गए रहे। अब छोड़ दे, हाँ। एकादशी के दूसरे के हियाँ ना खाए हुए बताया। अंगड़ाई लेत हैं जैसे सोए बिना ना पाए। एकादशी दूसरे के हियाँ खाए ने, हाँ। और इनके घरे चला जा, चाहे 10 ग्राम घी न हो, लेकिन उनके हियाँ कहन, "भाई, बिना घी के हम खाइत नहीं।" घर में ढंग से रिफाइंड न होए, चले। हाँ। लेकिन ये दूसरे के हियाँ बिना देसी घी के नहीं खाए। कहो। अब कहाँ से देसी घी चलत ना है हमारे। तो घरे में रखे होबे 10-20 हो। कितना? अरे जौन रहे। अरे आँखी में लगावे भरे का है कि ना? आँखी में ना लगावे, सूंघे भरे के रखी थे। अच्छा। हाँ। ओका सूंघत रहत हैं, खात रहत हैं। ऐसे धरे यहाँ, ढक्कन बंद रहत, ढक्कनो बंद रहत, तब वो घी ना थोड़ा बहुत महकत है। हाँ। तो जैसे रोटियां डायन, सूखे रोटी खात हैं, दाल ओल फिर नहीं खाते हैं, जो दिन घी खाते हैं। वो दिन कुछ न कहिए, घी रोटी कहिए। रोटी डालें, बस। धन्य बहादुर, बड़ा यार। 1 किलो घी ला रहे ने, का कहा थी, चाची जब रही तबे लाए रहेन। हाँ। और जब तक के चला नहीं, ये नहीं कि अगियारन में यूजो होए हो। हाँ? इनके अगियारे में तक चले हो। हाँ, वह जब इनके घंट फोड़ब हम सबे, हाँ। कि वो एक भाई देखा ऐसा है, हाँ। वो ला रहन खाए बरे, वे का अगियार कर दिया, हाँ, दूसर। इन्हीं के अगियारे में खत्म कर दिया। इन्हीं के अगियारे में खत्म कर दिया। और हमसे भाई पटीदार है, हमका सबका एक एक बूंद वैसे देउरी से दिखाए। तो का हम इनके आगे तो लखीमल करोड़ीमल जौन हम सब दसवें में पढ़े रहे, नौवें दसवें में। हाँ। फेल है। वो फेल है इनके आगे। पानी भरे इनके आगे पगलवा। हाँ। और का? हम तो नहीं जानत रहे कि कितना, एक आध दुइ दिन तो ऐसे खाना दिखा दे, वैसे जी जाइए, खाना देख के जी जात। हाँ। हाँ, अपने घरे एक आध रोटी दे दें, ऐसे को ढंग से, ध्यान से देख लेते हैं। ओकरे बाद ऐसे, ऐसे कहीं, "अरे यार, भूख तो लगा नहीं है, हाँ। भूख नहीं लग, पेट में कुछ दर्द है, भूख नहीं लगा।" नहीं, कहिए करब, जब पेट भर गया, अब कल एक दिखाए। हाँ। हुआ गए एक बात, फिर आवे दिया, नहीं। आवे दिया। बात सुन रहे हमारे। हाँ। ये सब इतनी बेइज्जती करता है। हाँ। इनका मिले थे का? का मिले था? कहा था हमारे घंटे फोड़ डाली। हाँ। हमार फोड़ देंगे तो हम जियब कैसे? ऊ घंटा ना है, जब तू मरबे जौन पेड़वा में टांगा जात है, ऊ घंटा के बात करता है। पेड़वा में बांधा जात है। हाँ? और का, तो हाँ, घंटा फोड़ के का करबे? तो हाँ, घंटा फोड़े तो हाँ, लड़किया जैसे जीतलाल के फोड़े। हाँ। रुपया रखे होइए तो का जाना। रखे हैं इतना दिन, जौन काका दिन के दूधे में माछी गिर जात ना, हाँ। तो ओका मछिया से खूब बकायदे हल्के से मुंह में डाल, चूस चूस के ओका तब छोड़त है ओका। मतलब कि अनुपम खेर फेल हैं। हाँ, मक्खी चूस जे का कहा। हाँ, हाँ। ये मक्खी चूस। का? इतनी रुपया जौन बटोर के रखा था, हाँ। हाँ। गदेलौने बरे रखा था, हाँ। का जौने दिन धरती लेहेन, धरती, हाँ। मतलब समझता, जौने हाँ, दिन पूरा, पूरा। हगे खा लगी है खटिया पर। तो ओकरे बाद एक आगा तुरंत इनके लड़की अंडा फोर कह देई थी। ये जीतलाल के बेटा उन्होंने नौकरी बरे अंडा फोर नहीं की सी। ऐसे समझे। काट के बगली रख दे। हाँ, सब पैंट छोटी पियाज ही है। पंडा तो है बड़ी माया निराली बा। हाँ भैया। बारह में जुआ हुआ है का? चीलर। चीलर क्या है? अरे पाले हा। अरे एक हफ्ता, दो हफ्ता बाद नहाते तो परे ना। शैम्पू, कहो। साबुन। हाँ। साबुन लगाए कितना साल होइ गया होए? पहले चौगड़िया रात रहे मनई के। 10 साल। 10 साल? हाँ। शैम्पू वैम्पू? कथरी में चीलर और एक महीना में शरीर में एक महीना में एक दिन। एका धोबो करत है जौन पहिने यहाँ कबो। एका? हाँ। साबुन लागे। हाँ। साबुन लागे, पैसा ना लागे। हाँ, तो साबुन जेकरे शर्म लागे, साबुन लाग दे गया। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ। मान के चला हाँ। कि ए पूरी ठंडी जैकेट पहनी है। हाँ। एक जेब फट गया, एक बची है ओकर। हाँ। ध्यान से देखबे तो दिखाए। हाँ। एक जेब फट गया, एक बची है। तो ए एक पूरी ठंडी पहनी है। हाँ। अब एक धरी है। लास्ट में एक कह के जइहे, एक प्रिंस रे क्यों न क्यों पहिन डाया, अबे पहिने लाए बा। धन्य हो प्रभु। ये गरीब ना ने। हाँ। गरीब बना। अच्छा, अच्छा। बहुत अमीर है, मलियाने में इनसे ज्यादा रुपये क्यों खाइए नहीं। कहो। देख ले, गुंटी बनवा देन बिना मतलब में। ये बात तो सही बात है। गुंटी बनवा देहेन, रेंडी ले लेहेन, सब कुछ कर लेहेन। चला भाई, ले ले यहाँ। चला जाए। अब इनके अगली बेइज्जती और कौनो दिन करा जाए। अगली बेइज्जती नहीं, इनके कर्म ऐसे ना है कि बेइज्जत होत रही है। जब माड़ासन हुई है, जैसे काकी कल खत्म भई, हाँ। तो बुढ़ा खत्म भई, उनका सेवा बर्दाश्त हुई है। इनका विश्वास मान ला, सेवा होती रहे, हमसे कुछ न कुछ ओमे व्यवस्था कर देब, होए न देब, काहे बहुत नियंगम आदमी है। चला ठीक है, छोड़े रहा फिर कभो बिना। जय राम जी की। जय राम, जय राम।